अरे बाबा, जल्दी हमें मनई बनावा, पाती खात खात अघाई गए हम। अरे बच्चा, बनावत ही, बनावत ही। चला, जादू चादर ओढ़ावा फिर से। ओढ़ावा, ओढ़ावा, ओढ़ावा। हाँ तो बच्चा, तैयार? अरे ये बनाए देन बोकरी, चला हमसे भाग चल, मैं तो से बनाए दे। ओ बाबा। हाँ चेला। अरे, ये कहीं पेट उट भरल जाई? अरे जरूर पेट भरी हो, का करी, इतना गाँव गाँव घूमनी तो यार नजदीकी गाँव दिखात बाबनपुर। आवा चली आपन जादू दिखावल जाई। चला। चेला राजा। हाँ बाबा। दुआर बड़वार दिखात बा, ऐसन गुहार लगावा जौने सब पब्लिक जुट जावे। अच्छा, ठीक बा बाबा। ए, आ गया आपकी गली, आपके मोहल्ले में बंगाल का मशहूर जादू। आइए, देखिए, ये बच्चे को अभी बिच्छू बना देंगे। बाबा, हाँ, लगा देनी गुहार। अरे चेला, तोहरे बुलास बस हम तो ही हैं। कहाँ? आवत हैं, आवत हैं, बस, बस। आवे दे। का बाबा, कीड़ा उड़ा पकड़ा था का? नहीं बच्चा, हम जादू दिखाई थे। दिखाई दे बाबा, दिखाई दे, लेकिन यहाँ ना आए, यहाँ चला बगीचा में ज्यादा भीड़ लागे। आवा, आवा। आवा लड़की, आवा। बाबा, यहीं दिखात खेला। हाँ, हाँ, यहीं दिखात है। कुछ बैठे उठे के इंतजाम करे। हाँ बाबा, लियाओ तो। लई आवा, लई आवा। ला बाबा, बैठा, यहीं जादू दिखाया। दा, दा, दा। बैठा चेला, बैठा। लड़कियों, तुम लोग बैठ जा। बैठा चेला। बच्चों, आप लोग के बीच में खेला चालू होने वाला है। एक बार जोरदार ताली बजा दीजिए। बस, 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 बस। बच्चा, तू आगे आओ, बैठा। देखा, अब तोरे सब बीच में इनका भैंस बनावे वाला बाटी। भैंस ना, निपोर बनब। ऐसे अगली दाई आए रहन बाबा, बनाई दे हमका गाय, और मंतर जानी ना पान मनई बनाई वाला, पूरे सारे साँड़ हमरे पीछे पड़ गए रहन। एक सर चढ़ गए रहा, हम तो दबाई गए रहे। अच्छा, भैंस ना तो काम पड़िए बनाई देत ही। पड़िए ना, घंटा बनब। बच्चा, अब तू आई है तो ओका बनाई पड़े, अगर ना बनबा तो ओका छछोंदर बनाई दे। बना दिया जाए बाबा। हाँ, हाँ, ना बनी बनाई दे। छछोंदर नाई बाबा, बल्कि मैं पड़िए बनाई दे। हाँ तो चलो, तैयार हो ना? हाँ बाबा। पीछे जाए के थोड़ा निहुर जा। और लड़के, तू लोग दूर जा, ना पड़िए लात मार सकत है। तू लोग दूर हो जा। थोड़ा दूर हो जा, लात मारे थे। चलो। जी। तू चादर उड़ावा। ठीक बा। निहुरा, निहुरा चला। चादर उड़ावा, चादर। इनमें बा, इनमें बोरी में। चला उड़ावा, चढ़ा उड़ावा, चादर उड़ावा। दे गाली कलकत्ते वाली, इनको बना दो पड़िया। ओम स्वाहा। बच्चों, आप सब के बीच में पड़िया बन के तैयार हो, दिखाए? हाँ, दिखाओ। हाँ, हाँ, उठाओ, चला, चला, उठाओ। कहो बाबा, हमका लागत मंत्रवा गड़बड़ाई, कैसे रहो, बोकरी बनी के। अरे चुप, चुप, हल्ला जिन मचाओ, रुका, हम एका मनई बनावे के प्रयास करत हैं। बनाओ, बनाओ। अरे भाई, तो पड़िया बनाए देन बोकरी, चला हमसे भाग चल, मैं तो से बनाए दे। अरे बाबा, जल्दी हमें मनई बनावा, पाती खात खात अघाई गए हम। अरे बच्चा, बनावत ही, बनावत ही। चला, जादू चादर उड़ावा फिर से। उड़ावा, उड़ावा, उड़ावा। हाँ तो बच्चा, तैयार हो ना? तुमको मनई बनाने जा रहे हैं। चला, चादर हटाइए। चार रन की ताली बजा दो। बाबा, बढ़िया के हमें मनई बनाई के, इतना देर बकरी बना रहा, बहुत पाती खाए, हमार पेट फूल गयो है, लागत संझक पकबो करे। अरे बच्चा, कौनो दिक्कत नाई बाटे, चला एक दिन ज्यादा खाए ले त का भो, पोक देबा त पेट साफ होइ जाए। देखा बाबा, पेट साफ होए से पहले हम ना साफ होइ जाई।